आखिर क्यों हुआ दोनों भाइयों में बंटवारा, चलिए देखते हैं। लेकिन उससे पहले वीडियो को लाइक और चैनल को सब्सक्राइब कर दीजिए। ये वीडियो पार्ट फर्स्ट है। हमसे चूल्हा उल्हा नाहीं बरत बा। का हुआ हो? हमें गैस पे खाना बनाओ, हम चूल्हा में ना बनेबे खाना। तब कैसे बने? हमें लइके आवा गैस। गैस? अब कहाँ गईन? वहाँ आई गई, का कहते ना, चला मसाला वसाला पीसा। ए दीदी, चला मसाला पीसा। हम ना जाबे पीसे। काहे ना पीसबू? हम ना पीसब, तू काहे ना पीसबू? पैसा कौड़ी फूकिल, तोके शादी ब्याह के, तू बना खिया ना सकतू का? नहीं, हम बनाए ना पाएबे, हम काहे ना बनाए पे खाना बनावे ना होता है। काहे ना? हम तो लेके गैस है लेके। ये भगवती काटू हमका लेके आए। चला भगवती काटू, मैं अपने माई संभारा भगवती काटू। ए भौजी, अपने माई का। अरे चल तू पीस दे तू मसलवा। काहे हम ना जाइबे पीसे? इनका कितना लेके आए हैं, अरे पैसा इतना खर्चा करके। हम मसाला पीसे खाना बनाए तो ना है हम। तोहरे सबका बनावे के बाटे। अच्छा। हाँ, चला कि नहीं तो ये मसाला छोड़ पीस। यहाँ ना बनाए सकती, एक दिन बना खिया सकती। अरे भौजी, बनावती ना, दोनों जने मिलके बनावा। हमें खाना बनावे ना आया तो हम पे चूल्हा फूके ना, जब ये भगवती काटू के हमरे गैस रखी भाई। अरे बुढ़ऊ, तोरा चिल्लात है। कर, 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 के है तोरा? बुढ़ऊ, तू चुप रहा। अरे चुप तो हइये हई रे। हाँ, अब तोहन जब से आया, हमार तो जियब हराम कइ देहे है। का जियब हराम होई का? जियब हराम होई के बा। हइया बा हो। ये छोट यहाँ खाना ना बना खिया सकती। हमें अरे चूल्हा फूके ना आवत, हम चूल्हा खाना ना बनाए पाए भैया। भगवती काटू का हमरे घरे गैस रखी बा, गैस रखी। अरे खत्म हो गया, महंगा गया, का करी? नहीं, हम कुछ ना जानते। दोनों जनी समझ बूझ के रहे के चाही बच्चा। कैसे रही? ये छोट यहाँ छोट की तरीका रहे के चाही। हाँ, तो तू कुछ हाट बता लीन करा। हाँ? वह बनवा थी तो मसाला वही पीस लिया। कहाँ तो मसाला पीस लिया? बैठे बैठे केवल खाए ता लेके आया, हाँ, बुढ़ऊ। हाँ, बच्चा लागत बा वैसे। का कही, बेटौना हमरे कुल खराब है। का बेटौआ खराब है? इनके में, इनके अंदर ना खराबी बा। हमें कह दिया चूल्हा फूका, ये कह दिया घरे बैठ ना भगवती काटू, का बनाई हम? दाल नहीं ना? नहीं। देखी दादा पैसा, देखी दादा पैसा वैसा धरे है। हाँ जा दादा माई से मांगा, हम तोरे हाँ भैया। पैसा वैसा दे जाई, दाल खत्म भवा लेके आई। अरे अक्को पैसा कमा के दिया था हो। तोरे लगा ना है ना? जो मारा राजू। बड़का भैया ना दे है। बड़का भैया दे है, तू दे है? तोहे लगा बा कि ना, ना का बतावा हम? हमरे लगा हुए चाहे ना हुए, हाँ। हम दियब ना भैया। देबा ना? नहीं। तो ठीक बा, हम जौन मन कहे तौन करब। करा, जा करा। जानत हऊ, ये पैसा ना देत है, ठीक बा? अब हमार जौन मन कहे तौन करब, ठीक बा? हाँ, चाहे जा, जा, साइकिल घोड़ा बेच के लेके आओ। ठीक बा, हम जाती बेच बा डारब, का करब हुआ जौन बाटे। कुल बेच डारब, कुछ छोड़ब छोड़ब जानते हैं। रिम सिम कुल बेच दिए। एकदम जान ला कुल लाद दिए। मारे एकदम दिमाग खराब कर दे, पैसा न दे हैं। जाती नहीं, मल्लू खिया बेच दिए, मल्लू सिंह के खिया कुल बेच दिए बात, जौन बा। बस, अब एकर लादब, चलत हई हम। बेच बाँच के वाहरी करब हम। ओहो, मेहनत करत करत जौन बा देह टूट जात बा। का जनी का कुछ बना चना बा कि ना, तुर भूख लाग बा, पेटे में चूहा कूदत है। बेच देबे का जौन बा सब दाल और नून सब लेके आओ, घबरा ना, कुल लाग धइ दिए, हरदम नरक होइ गया बाटे। आज कुल बेच डारब हम, छोड़ब ना। ई का बा रे? ई कहाँ लग जात? दाल खत्म भई बा। अरे दाल खत्म भई बा, सारे ये बेच के लउबा तू। चल पहले, चल, चल मारे, चल। ए, चल सारे, चल। ए बड़का भैया। चल। हुआ भाजत भाजत सारे परेशान है। अब सारे तू जौन बा, जौन कुछ रहा है, अब वही नहीं साइकिल लान सारे का जौन बा, तू टांग के धई दिया बदतमीज सारे। काहे? ले जात है तो का बेचा है का ससुर तू? अब काहे मारत है हमें? काहे मारी सारे? काहे मार? ऐसे चाल चलन बा सारे। नहीं, काहे मारत है? अच्छा, काहे मारी? दाल खत्म। दिन भर सारे बेवड़पन करबा, कहूँ वन के धान बर्बाद करबा, कहूँ उनके के धान बर्बाद करबा, तो सारे यह काम बा। तो ये बतावा, हाँ। हम तोहार यह सहत रही हो, ताना सहत रही हम बड़के भैया हटा बताई, हम बेचे जा, तू वहाँ ना। ए भैया, भैया, खड़ा, बेचब, बेचब। खड़ा, सारे, खड़ा। नहीं, खड़ा। बेचब जरूर। मेरी गुलाम ससुर, जौन बा ऊ भाई, दादा, देखा था सारे। सुन नहीं के, तू ये कुल करबा, दादा। हम बेचब का? दादा, देख लिया। बेचब काम जरूर। करिए का सारे का? काम करिए ना है। तो तुम नहीं के? ए। बस बोलिया ना। ए, जैसे छोट रहा, वैसे रहो, बता दिया था। जैसे बड़ा है, बड़ा कह रहे हैं। तो काहे तू हमें छोट दिया? तो मारत ना है तू हमें। काहे मारा? औकात कैसे पूरी? नहीं, काहे मारे है? वो भगलुआ का कहे, जौन बात यही तरह पठे बाप। हाँ, तो घरे में नोन तेल ना रहे, तो मरे बेच के रह अरे बड़की, काव करत है तैं? हाँ, बुलावा। देखत है, काव करत है इन्हन? अब तू ना बोल पावत, यहाँ जिम्मेदार घर के होई के। काहे इतना लड़त है सभी लोग? अरे लड़त ना, हमें मारत है बड़का भैया का ना देखो। काहे मरिहैं, जब बेच के लउबा तब बोलिहैं ना। आज दाल खतम भई रे, काव करी? दाल खतम भई रही, इनका ये बेचे के बा ससुर का। ना तू एक काम करबा, ना वो एक काम करी। ये कौन काम करत है ससुर? हाँ। पूछा इनसे, दिन में चार बार हेल्पर करत बा। कौन भले हेल्पर करत है? कमाए ना पावत है ये। का होया, सोई गया वही तो ठेका तो रहित, काव करी, जब कोनो काम ना है। देखो, वही पी के बेला सारे। काव करी, कोनो काम ना है ना तो। हे भैया, तू 2 ग्राम दे दे, हे भैया, तू 2 ग्राम दे दे। ये तू करत है जिंदगी भर। लेकिन तू हमें मारे है। मेहरारू आन दिहन बाहर। हाँ। हाँ भैया। का चाहत है इनके, सबसे पूछा पहले। हे बच्चा, हमार ते जीव कचाए गबा। अब यार सिगाना अलगे कह दा हमका। हाँ, और का? अलगे कह दा। करे अलगे हो ते। हाँ, ठीक बा, हमहू अलगे होई जाइबे। नहीं, एक काम ठीक बा, दोनों जने अलगे अलगे रहा। खवाए खवाए राजू, एन्हे मोटवान। हमार मेहरारू देखत है, दू बार पातर होई गया, नहीं चलते। हमार भैया, हमार दू बार होई गए। तोहार दू बार होई गए। हाँ, दुनिया रोज सुलगा दे के दुधुआत है, खाए खाए बनवत है, रोज खाना हम बनाए चूल्हा पर। हाँ, दू बार ही होई गए बा। तो का चाहत है दादा, बतावा। बच्चा हो, दोनों जने फर्क होई जा। फर्क होई जाए। हाँ, बच्चा। वालियन कह दिया हम। हाँ। बिल्कुल फर्क होई जाए। दादा, तुमरे सबका। हाँ, इनके हम मुँह देखे ना चाहिए। इनका अलग करे। बिल्कुल फर्क होई जा दोनों जने। बिल्कुल, जब से आई एकदम हाँ, एकदम कचुआ जा, माथा पकड़ दे। बांट लिया दादा। हाँ, बांट लिया। बांट लिया। बांट लिया। एक काम करा। हाँ, बतावा। केहू बुलावा, चाहे प्रधान के बुलावा। हाँ। हम जाते ही ठाकुर बाबू के बुलाए के लाओ। हम ठीक बा, प्रधान बुला लेके आओ। बंटवारा आज होई जाए। हाँ, प्रधान बुला। हाँ। प्रधान बुला लेके हो जाए हो। हाँ, होई जाए। चला, ठीक बा। चला, ठीक बा। ठीक बा, हम ठाकुर बुला के लाओ। ठीक बा, हम जाती प्रधान हाँ, जा बुला के लावा, हम जाती ठाकुर जाती बुला लेके आओ। जात हई अब ठाकुर के बुला के लाओ। ई सार हमार छोटका भैवा मारे परेशान केहे बा। देखी तो जौन बा है कि ना। ए ठाकुर भैया, ठाकुर भैया। का हुआ? अरे भैया, जय राम जी की। आवा भैया। जय राम, जय राम। अरे भैया, चलते हमारे। हाँ, बतावा। अरे ठाकुर भैया, चलते हैं कि हमार फैसला कराए देते हैं भैया, हमार छोटका भैवा मारे कचाहिन केहे बा। अरे हम तोहरे दोनों भाई एकदम कच्चा होई गई। अरे चल अब बताई तुमको, हाँ, चल। चला भैया, चल। चल। अरे ठाकुर बाबू, आवा भाई। चल। चला। हाँ। बैठ गाड़ी तो। हाँ, बैठा भाई बाबू, बैठ। बैठ, देखी सार काहे ना बंटवारा कर चला, आज बंटवारा करा, आज हम गोड़ हाथ तुरवाए दी तो। हाँ, चला। चला बाबू, आज फैसला करा। चला, अब मैं बताई। बस बाबू, बस, बस, बस। कहाँ बा, बुलाओ का तो? अरे प्रधान भैया, प्रधान, यदि पता न कहाँ चला गए, इतना मारे बा हमारे मौना। ए प्रधान, प्रधान, ए प्रधान, कहाँ गए भैया? ए प्रधान। का बा हो? हाँ भैया, जय राम। जय राम, जय राम, जय राम। का बताओ? अरे भैया, राम भवन जौन बाटे, इतना हमें मारे पटक पटक ना। हाँ? हमार भैया चला बंटवारा करवा द्या। अरे काहे के मारिन यार, तोहार राम भवन बड़का भाई हुए। दाल खतम भई रही। हाँ। हमार मलकिन कही जा लेके आवा। अच्छा। तो हमरे लगे पैसा ना रहा। हाँ। दादा से मांगेन उन्हों ना दीन। हाँ। भौजी से मांगेन उन्हों ना दीन। हाँ। तो हम कहन लाओ ऐसे के लिए पुरनकी बेच ली। अच्छा, अच्छा। तो बड़का भैया खेते से आए। हाँ। हम लोटा लोटा देखत हमारे है। मारिन ससुर तुमका ठीक है किहिन जान ल्या। अरे जब दिन भर दारू पीबा और यहाँ बाहर घूमबा और दाल न रहे, साइकिल बेच के तुम लउबा तो दाल बने, बताओ। अब का करी भैया, ये दशा बा तो हमार। का करे बा हमका, एका बतावा तू। हमरे सबके बंटवारा करवा दे भैया। बंटवारा करवा दी? हाँ। अच्छा चला फिर देखी तोहार बंटवारा भाई कराए दी जल्दी दिन बैठे। अरे कुछ काम धाम करा करा भैया। ठीक भैया, काम धाम करब, अब अलग हो जा, कुल करब। चला, चला। हाँ भैया, चला देखी तोहार तो। चला प्रधान, चला। परेशानी बा। चला। ओका दूर करा जाए। चला। हैं? हाँ। बैठी। अरे राजू, लागत बा यार, तेलवा खतम होई ग बा। अरे भैया, हैं? ई तो तेलवा खतम होई ग हो। तो चला बैठा, तो हम ढकेल ले चली, चला। ढकेल के? हाँ। ऐसे चला थे दोनों जने? हाँ, और का? हाँ, सही कहा था, लेकिन गड़िया ले चली, छोड़ दे। छोड़ दे, मन का है। ना, ले ले चल, थोड़ी दूर के जान ढकेल चालू हो जाए। हाँ, ये हो सकत, लावा देखा जाए। हाँ, चला। चल, चलुए हो जाए। ठीक बा, देखत हई हम। कस प्रधान है हो, तेल पानी ना नया मा। अरे यार, अब इतना जानत रहन खतम हो जाए। हाँ। नरेगा उरेगा के पैसा है ना बा, होइ सकत ना रहा होए। चला भैया। चला पैदल। चला वैसे पैदल चली, देख ली। चला। पहुँच गया प्रधान। पहुँच गए। हाँ। चला। नमस्कार ठाकुर साहब। जय राम भैया। नमस्कार, नमस्कार। जय राम भैया। और प्रधान जी, कैस? जय राम, जय राम। अरे नहीं, दोनों भाई कान के झगड़ा बाजी बा। अरे, अब यही हम तो गए बना के लेके आए। इनके बड़कनू करे का? हाँ। अरे चलते आदमी। अरे वाह, संझा सुबह सारे कचाहिन कइ दे है, आज एकर फाड़ झाड़ करवावा जाए। चला, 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 देखा भाई। चला बाबू, चला। करवाओ हमरे सबके। गांव से बहिष्कार। आओ, प्रधान, चला, प्रधान भैया। दोनों सारे बहिष्कार करा। करा गांव पहले दोनों का। बैठा प्रधान भैया। बच्चा, आज बांट लिया दोनों जने। ठीक बा, ठीक बा। बैठा भैया, ठाकुर बैठा। अरे चलाएगा। दादा बुलाओ यार। राजू। ठाकुर भैया, हाँ, आज बताओ। हमरे दोनों जने के फाड़ झाड़ कराई द्या। आज फाड़ झाड़ होई के रहे दोनों भाई। देखा ठाकुर भैया, सुना, ये दोनों जने बहुत दिन से आपस में बाझा रहा थे। एक तो काम करा, हाँ। कि जौन बा आज इनके दोनों जने फाड़ झाड़ कइ द्या। एकदम। हाँ। आज फाड़ झाड़ होइ जाए, संझा सुबेरे के कचाहिन। दोनों जने रहाएं, कमाए खाएं। ये हाँ, संझा सुबेरे एकदम आज कइ दे। एकदम ई सार इतना आती मचाए बा कि देखत है हमार मेहरारू यहीं दूबर होइ गए। अरे ससुरा खवाए खवाए अपन मेहरारू मोटाई ले है इमन। मोटाए ना ले, जौन बा धुइयर हुआ था। धुइयर हुआ था। हाँ। नहीं, नहीं, तू सही करिखा होइ गया ओके। तू सही कहा था, उनके मेहरारू कुछ मोटान देखात बा। देखात बा ना? हाँ। आखिर सही बात है, हम कहा थी, गलत ना कही। और देख ले, या फरुआ लायक धरे ही, दादा से हमरे पूछ लिया। हम खेत में खटत खटत मर जात हई। ई साल जौन बा दिन में बहलपन करत बा। अरे भैया, आज साइकिल बेचत रहा भैया। हाँ, तोहरे वाली करिए दादा, सुना। अच्छा, चुप रहा जा दोनों जने। शांत रहा, अब देखा फैसला कैसे अब दोनों जने के फैसला यहीं पे होइ जात बा। हाँ ठाकुर साहब, बिल्कुल हमार एकदम मारे बसात जीव। अच्छा, ये बतावा कि काव काव बाय, वही हिसाब से सबके बंटवारा होइ जाए। जवन सामने रखे लायक होए, हाँ, ओका लायक सामने रखा। और नहीं जवन वस होए, ओका वस बतावत जा। जौन दादा हमरे बने हैं, देखा दुई कुटका घर बा, एक ठी मड़ई बा, एक ठी कोठरी बा, वो देख लिया पतरा छावा बा। और जौन बा, और कुछ घर के नाव पर नाई ना। एक ठी पड़िया भैंस बा, और एक ठी खटिया बा, और एक ठी जौन बा चादर बा। अच्छा, अच्छा। और एक ठी दादा है। हाँ। और दोनों जने के मेहरारू। और सब एक्के एक्के बा। हाँ। तो मेहरारू तो खैर दोनों जने के बा, कोनो हुआँ हाँ, दोनों जने के बा, दोनों जने के बा। हाँ। तो ठीक बा, मेहरारू मेहरारू अपन सब लेहन रहे, हमा कहाँ हाँ, छोड़े के बा। हाँ। तो जौन बा, जौन एक एक सामान बा, यही कहाँ बंटवारा करे बा, जौन बा, चिन्हित होइ जाए, के का परत बा। जैसे टाइम से बांट लिया ना, इतनी देर ये ले रहा है, तो इतनी देर, जब भाई एक सामान बा, हाँ, हाँ। यूज तो दोनों जने करे बा, हाँ। तो इतनी देर ये ले रहा है, इतनी देर ये ले रहा है। अच्छा, चला, रात में नहीं दे दिया, 7 बजे से 7 बजे तक। यस कहा तनिका जौन जौन ले ले। हाँ, हाँ। हम तोरे सपोर्ट में हई। अच्छा ठाकुर साहब, हाँ। तब हमहू कौनो चिंता न करब, केहू कराब ना। चल। हाँ? जौन जौन तनिका लेके बताओ। पहले कहीं मांगी। तो यस बा प्रधान। हाँ, बताओ। भैंस के बंटवारा कइ दिया, ठीक बा ना? तो भैंस के पीछे के वार हम लियब। अच्छा। आगे के वार यहीं ले लिए। को ठीक बा? हाँ, ठीक बा। वाह, बड़का भैया। ठीक बा ना? सही बा। मंजूर बा ना? मंजूर बा दोनों जने का। और जौन चदरा बा एक ठी, हाँ। ये दिन भर ले रहे। हाँ। संझा खम्मे दे दी। ठीक बा भैया। वाह रे बड़का भैया, ठीक बा। मंजूर बा ना? हाँ, मंजूर। बाद में लफड़ा ना किहा। हाँ। नहीं, नहीं, मंजूर ना, गाँव से बहिष्कार करवा देब तोहार हम। नहीं भैया, मंजूर बा। आखिर में चला, ठीक बा। सबके सामने बात होत बा ना। हाँ। और खटिया जौन बा, हाँ। ये दिन भर ले रहे। हाँ। संझा के 7 बजे के बाद हमें दे दी। बा भैया, ठीक बा। वाह रे बड़का भैया, ठीक बा प्रधान, ठीक बा। मंजूर ना? हाँ, मंजूर बा। और दादा है। झगड़ा ना होए के चाहिए। दादा है। हाँ, दादा भाई, हिसाब किताब के चाहिए। का वही कहाँ खाइए, केकरे हियाँ रहिए? कम से कम इहो तो होए चाहिए। वनहु अकिलिया बतावत हई हम ना। नहीं, नहीं, बताओ, बताओ। दिन भर हमरे साथे रही हैं। हाँ। ठीक बा ना? हाँ। दिन भर सबेरे 7 बजे इनके घर से आ जइहें हमरे घरे। अच्छा, अच्छा। और शाम के 7 बजे हाँ। इनके खिया चला जइहें। हाँ। और ये दादा का खवाए के तेल बुकवा लगवाए के मेहरारू से करीब बात सोवाए देइहें न। अच्छा, इतना सेवा ये कराए। हाँ, शाम को। दिन भर सेवा हम करब इनके। अच्छा। हाँ, यह हमार कहनाम बा। का भैया, ठीक बा? हाँ, बड़का भैया ठीक करत है। हाँ। हाँ, वाह रे बड़का भैया। फिर बाद में लफड़ा ना होए के चाहिए। नहीं, ठीक बा, ठीक बा। और कुछ कर्जो वर्जो बा? अरे, अबहीं घरहू बा, देख लिया, ये दुई एक पहले हम घरो तो ना बांटा घरो बतावा, घर में का का बा? घर ये हम लिए। अच्छा। जौन पतरा छावा बा। अच्छा, अच्छा। और जौन छपरा छावा बा, ये लेइहैं। का भैया? का भैया, का मंजूर बा तुहैं? अरे बड़का भैया, ठीक बा, मंजूर बा हो प्रधान। चला। और भैया, कुल हमहीं लियत है आगे आगे। हाँ। अब ई जान ले कि जौन दादा कर्जवा बा, का तू ले आगे। वाह रे बड़का भैया, ठीक। हरदम हम जौन बा आगे आगे कुल लियत हई, अब की जौन दादा कर्जा बा, ओका आगे ही ले लिया। अच्छा, 20,000 बा, कितना बा? अरे, कम से कम 50-55 हजार बा, इनके ज्यादा ही पड़े। अच्छा। हाँ, और हम जौन बैंक बैलेंस बा, उहे 15-20 हजार रुपया हमार कमे पड़े, ओका हम ले लिया, हम वही संतोष कर लिया। अरे बड़का भाई हुआ इनके यार। हाँ, हाँ। बहुत सही बंटवारा किए दादा हैं। गलत कहत है। अब वो कुल हावे करते तो हम काव करबे करी, अब प्रधान काव करें, गाँव वाले काव करिहैं, अब ये कुल हावे करते तो भैया जैसे बांट दे यार, ठीक है बा। ओ, ठीक तो ठाकुर साहब, ठीक बंटवारा भई बा। भाई, देखा, रजामंदी से बटत बाटे, यमन तुहूँ कुछ ना कह सकते, हमहूँ कुछ ना कह सकी। भाई, वे दोनों भाई रजामंदी से बंटवारा होत बा, हम तो बंटवारा कराया है, बंटवारा होई गे। अब यह रही बात लोन के, वह लोन में दोनों जने समझे काव कहे चाहत है। अब जैसे कुलमा दिहिन, जैसे वह रात में खटिया ले लिहिन, बिस्तर ले लिहिन, दिन में दादा क ले लिहिन, रात में दादा क दे दिहिन। अब लोन में ज्यादा लोन नहीं दिए कहत है, खाता में जौन बचा बा अपना ले लियत है, देखा थोर में पड़ जात है वह। अरे, एसे सहमत है तू ना? अब वही सहमत हुए ना, दुई भाई रहे के बा। हम तो नहीं, बंटवारा करावे यार। हाँ भैया, ठीक बा। ठीक बा हो छोटका? ठीक बा, ठीक बा ना? बस। हाँ, ठीक बा। ठीक बा, हमरे सब बंटवारा कर लिया। जब ठीक बा दोनों, लेकिन फिर बाद में लफड़ा ना हो चाहे दोनों जन नहीं ठाकुर नहीं भैया, कुछ ना लफड़ा कौनो ना होए। हाँ। ना, दोनों जन का गाँव से बहिष्कार कराउब हम। हाँ भैया। दोनों जन का गाँव से बहिष्कार कराउब हम। नहीं ठाकुर साहब, एकदम लफड़ा ना होए। हमरे तरफ से बिल्कुल न सुनबा, यह ससुर न माने तो हम का करब? नहीं, हमहूँ मान गई। नहीं, ठीक बा। अब जाने रहा अपन अंजाम भुगत्या। ठीक बा, ठीक। चली चला हुए प्रधान। हो प्रधान, अब चली चला, हमार तोहार हो जाए। का किन जाए? हाँ, अब तो बंटवारा हो गए। ठीक ठाक से। हाँ, सब चलिए। बहुत बढ़िया बात है ठाकुर साहब, तोहार बहुत बहुत आभार दोनों जने के। प्रधान भैया, नमस्कार। जय राम। नमस्कार। कुल तो बंटवारा हो गए। हाँ बच्चा। अब संझवा के 7 बजे इनके के हम चला जाए। अच्छा। हाँ दादा, चला जाए। तोहार हाथ गोड़ जौन बा, इनके मेहरारू जौन बा मीजे, और ये खटिया बिछाए गई है, और तू सोई जा आराम से। अच्छा। सवेरे 7 बजते हमरे खियाँ चला, कौनो तकलीफ तो बा नहीं, बगलिए है। ठीक बा भैया। हाँ, ठीक बा दादा। अहे, हाँ। अब आगे भैंस लेहे है ना? हाँ, हाँ। जाए के भैंसी कोयर डार दिया। हाँ। कब से खाए ना नहीं हमरे तोहरे झगड़ा में। चल। और अब जब कोयर भूसा करे के पड़े ना, तब पता लागे तोहरे दोनों जने। चला, बड़की माई लिया आया है, बड़की माई लिया आया है, ससुर जौन बा। भैया, बोला ना, हाँ। बोला ना, बोला ना। चला हो, तू खाना वाना बनवा, चला। हम इनका देख लियो। हाँ। जा मशीन ले। आवा। आवा। चला कोयरवा छोड़ द्या। जा भगवती काटू तू छोड़ा। हाँ। पीवा पिया ते जा छोड़ा। आखिर हिस्सा में का आवे बाटे। जा कोयर पारी छोड़ा, हम